ओ हो हो, अरे वाह। थू, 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 केहू के नजर न लगे। कतौ जात हो का बहिनी? बड़ा टिम टाम करे हो, एकदम मेकअप सिंगार, लाल लाल सूट पहिन के झलकउआ वाला। कहूँ जवाई होत का बहिनिया? हाँ दीदी, कहूँ जात है घूमे। जीजा कहेन कि खूब बढ़िया बढ़िया पहिन ला लाल लाल सूट और चला तोहे ले चली घुमाई दे। तो वही हम तैयार होइ गए दीदी। सही में रे फुलमतिया, ऊ बनवरिया दहिजरा के पूत तोके कहेस कि टीम टाम कइला, सूट सलवार पहिन ला, बढ़िया बढ़िया चली घुमाई दी, ऊ दलिद्दरवा कहेस? सही में रे फुलमतिया, सही बनवरिया कहेस? हमें तो विश्वास ही नाई परता। सही में दीदी, जीजा कहत रहन ना, खूब बढ़िया से तैयार होइ जा, चला तोहे कहूँ दूर घुमाई ले आई, लॉन्ग ड्राइव पे। त इही के मारे हम तैयार होइ गए दीदी। त बताओ दीदी, हम कैसन लागत है? सुंदर लागत है कि नाय? अरे ओ बनवरियो दहिजरू के पूत, हमरे बहिनी के बहलाए फुसलाए के लॉन्ग ड्राइव पे ले जाही घुमावे। आवे, आवे, उनकर गाड़ी में डाल दी उनकर लॉन्ग ड्राइव। हाँ? सीधी साधी हमार बहिन बहै, ओके बहलाए फुसलाए के ले जात है लॉन्ग ड्राइव पे। बड़ा घुमक्कड़ कछुआ बहन, दहिजरू बनवरियो। आवे, आवे, तन्हे बताई थे नगद के। आवे, आज जब तक उनकर हम भड़ियाही न उतारब, तब तक हमरे दिल के सुकून न पड़े। अतना दिन बियाह शादी के होई गवा हमें, कबो न बनवरिया दहिजरा के पूत कहे होए कि हाँ ले चली घुमाई टहराई देई, एक्के जगह रहे रहे उबियाई गई होए, कबो नाय। मेहरी कबो न कही चला घुमाई लियाई। पाए हैं सड़ुआइन सीधी साधी और मेहरारू मूर्ख समझे हैं। हम नाय घूमे जानित, हम नाय मनई गई हो। और तू माई, तू सबसे बड़ी देश के माई हो, जौन अतनी बड़ी बौरही होई के जन्म लेके हमरे महतारी कोखे में। अतनी बौरही बकलोल बनी रहत हो कि मने जिजवा बहलावत फुसलावत है, ना जाई कतौ घूमे टहरे ओकरे साथे। या जनमुआ में बियाह शादी करवैया हो कि नाई? हमें तो नाई लागत कि यह जन्म में ते शादी बियाह करवैया है। जब ऐसे जिजवा के लइके यहाँ टहरबू, गुलछर्रा उड़ाबू, नचबू, नैन मटक्का करबू, तो के तोहरे मुँह थूके? केउ ना पूछे? जवन अतनी बौरही बकलोल बनी रहत हूँ, या जन्म में केउ ना पूछे ऐसे बकलोलन के। तनी होशियार बना, होशियार। नाही दीदी, हमसे जीजा कहेन कि तैयार होइ जा, चला तोहे कहूँ घुमाए ले आई। ना हो जीजी, तोहू चल चला जीजा के साथ में बैठ के, पिछवा तू बैठ चला दीदी। लेकिन दीदी हमार यकीन करा, हम कुछो नाई कहे हैं, कुछो नाई। जीजे कहे न घूमे बिदा। अरे हमार बहिनी, हम तोहे कितना डांट देइत, हमके बहुत तेज गुस्सा आवत है, का करी बहिनी? अरे वाह सड़ुआइन, तू तो आज एकदम पटाखा लागत हो, पटाखा जैसे फुलझड़ी, एकदम गजबे सुंदर लागत हो आज तू। तू तो एकदम ऐश्वर्या राय के फेल कइ देत हो सड़ुआइन, लेकिन ई कुल का पहिन लू ताम झाम? तोहसे हम कहे रहे खूब बढ़िया एकदम फिटिंगदार जींस और टॉप पहिने के, लेकिन चला सड़ुआइन, कौनो बात नाई, इहो तोहरे ऊपरा बहुत सुंदर लागत, एकदम जचत है, जचत एकदम। ये बनवरिया दहिजरा के पुतवा, तै का गजब गजब निहारे है रे हमरे बहिनिया के, कुकुरा दलिद्दरवा, हमरे बहिनिया के फुसलावे चला है, हो? हैं? हमरे बहिनी फुसलावे चला है। जब तक हम जियत है ना, तू हमरे बहिनी फुसलाए नाई सकत। हमें तो कभो नाई कहे कि हाँ मोटकी आते सुंदर लागत है कि छछुंदर लागत है, कभो नाई। और चला है हमरे बहिनी के निहारे, दलिद्दराऊ दहिजरू के पुताऊ, अबे ओकर बियाह शादी नाई भवा बहाय। कुछ कुछुआ आस आँख लइके ओकर ऊपर गलत निगाह डाला बर मत, नहीं अखिया नोच लेबै तोहार। और कहाँ तू ले जात है हमरे फुलमतिया घुमावे, हैं? पहले हमके ई बतावा, कहाँ ले जात है? आइ गयो मोटका, तू हमार दिमाग खराब करे, आइ गयो दिमाग चाटे, हैं? तोहरे भर कमी रहा है। का कहि दिया हम तोरे बहिनी के? तोरे बहिनी के हम का बोले है बताओ? कबो हम कुछ कहे है? किथा बिन तू घुमावे वाली बात किया है? और कहाँ लिया जात है हमरे बहिनिया के? किथा बिन? हाँ, हम घुमावे बिन बात किया है, लेकिन हम सड़ुआइन के अकेले ले जाए बिन नाई कहे है। तोहू के लिया जाए मोटका, तोहू के। हम खरीदे हैं नया नया बुलेट, त हम सोचे घुमाई दे सबके दुर्गा देवी। यही के मारी कहे है तैयार हो जा, चला घूम आवे। बहुत दिन हो गया दर्शन करे, त हम सोचे बुलेट खरीद ले, तू भी बैठ के चली सब जने के साथे। लेकिन जवन तोहार बुद्धि बना मोटका, घास चरे जात है, घास। अब कहूँ न लियाई जाब, केहू के न लियाई जाब, कत्तौ न जाब। अब यहीं घरे में पड़ी रहत जा, यहीं सड़त जा। अब बनवारी कत्तौ न लियाई जाही केहू के। बनवारी सेठ के अब कौनो फर्क पड़े वाला नाई बा। गाड़ी लिए है? और कहिया गाड़ी लिए? कौन गाड़ी लिए है? और हमें काहे नहीं बताया? कहाँ बा तोहार गड़िया, जवन खरीदे है बुलेटवा, कहाँ बा? माने मोटकी, दिमकवा के सथवा सथवा तोर अखियो भ्रष्ट होइ गवा बा। अरे उहे दुनो जनी के पछवा तो खड़ा बा हमार बुलेटवा, अखिया फोर के देख। अब बनवारी ससुर यहाँ 1 मिनट तक न रुकी। अब चलिन, ये नहीं तो सोचे कि लेहे है बुलेट, लियाई चली सबके बढ़िया घुमाई टहराई दी, खवाओ पियाई दी, जौन खाए पिए। लेकिन ना, ई लोग खाई पी नहीं, घर में खाली सड़ही। इनका सभी कैसे नियत बा है। हाय रे मोरी मैया, अरे ददाई रे ददाई, ई त बहुत बड़ी गलतफहमी होई है हमरे साथ। अरे बाप रे बाप। हे, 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 झिनकुआ पापा, तनी सुन लहो, सुन ला हमार बतिया। जौन बुलेटवा लियाई है ना, हमके बहुत अच्छा लागत, बहुत अच्छा। और कलरवा बड़ा सुंदर लागता। हे झिनकुआ के पापा, हमके बड़ा नीक लागत बुलेट पे बैठे। तनी हमके बैठा के रच के घुमाई देतन चार फेरवा। जब बैठे ऊपर और जब चलत है बुलेटिया सन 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 सन, तो बड़ा अच्छा लागत है हमके। ए झिनकुआ के पापा, कहाँ चले बिन कहत रहा दर्शन करे? चला, दुर्गा देवी चले बिन कहत रहा, चला दर्शन कर आई। और हाँ, देखा फूलमतियो सजी संवरी बाटे, तो हमहू के लिया चला, ओहू के लिया चला, चला। ऐसे जिन रिसिया झिनकुआ के पापा, ऐसे मुँह गाँव नाय फुलावे के। हम तोहरे परिवार है, छोटा मोटा गलती होत रहत है। हे मोटकी हे, हमार दिमाग मत खराब कर। अब हम कहूँ न जाब त कहूँ न जाब। जब बनवारी के दिमाग खराब कर दिए है तो बनवारी के दिमाग गब घसक। अब कहूँ न जही बनवारी। और मनई नहीं तहूँ हमार हाथ छोड़। हे झिनकुआ के पप्पा, एक बेरी माफ कर दे, गलती होइ गई हमसे, बहुत बड़ी गलतफहमी होइ गई। अब तोहे कबहूँ न कहबे, एक बेरी लिया चलता घुमाई देता हमने के। चल चला दर्शनवा कई आवा। ए झिनकुआ के पप्पा चला, ऐसे नाय रिसियाई के। हाँ? हे, हे, जिन रिसिया, हे हमार करेजा। हे देखा, हमार बहनिया फुलमतियो तैयार भई बा है। कितनी टीम टाम के खड़ी बा है। कब्बे खाते दीदी जीजा से कहतू न, मान जाए, एक घुमाए दे। अब बियाह शादी हो जाए तो फिर कहाँ घूम पाए? चला, चला, मान जा, ऐसे जिन रिसिया, चला। कहा थे मोटकी, अब हमें मक्खन लगाव छोड़ दे, हमार हाथ छोड़। एक दाईं कह दिया तो कह दिया, अब बनवारी एक कदम बाहरे न निकलही, तोहे सब कत्तो न ले जाए जब घुमावे टहरावे। ए जीजा, ऐसन जिन कहा, ले चला हमने घुमाए दे। बहुत दिन होइ गया दीदिया के और हमके घूमे। ऐसे जिन रिसिया जीजा, देखा हम कितना बढ़िया कपड़ा पहन के तैयार भई है, लाली लिपस्टिक लगाए, मस्कारा उस्कारा लगाए, पाउडर लगाए, थ्रेडिंग व्रेडिंग बढ़िया बनवाए जीजा। ऐसे जिन रिसिया, ले चला घुमाए दे। अरे सढ़ुआइन, एमा उदास होए वाली कौन बात बा हो? चला, चला, हम तोहे ले चलते घुमाई लियाब। लेकिन हाँ, जा, ई कुल ताम झाम निकाल दे और खूब बढ़िया साड़ी ओड़ी पहन के आवा, तब चला, चला घुमाई लियाई तोहे। नहीं जीजा, साड़ी ओड़ी ना पहनब, ये हमरे मनपसंद का हमार फेवरेट सूट हउवे, यही मारी पहने हमके बहुत अच्छा लगत है जीजा, इहे पहने रहे दे। अरे ए सढ़ुआइन, जाताड़ू तू माई के दर्शन तू करे, काहे तू लगलू तू साजे संवारे? ए जीजा, रील बनी मंदिर के गेट पे जीजा, वीडियो बना के डालब नेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। बुझली? हम सब बुझली। आज मानब न तोहार कहल का जीजा, सूट पहिर के तैयार बाटी ललका जीजा। त ना मनबू? हे जीजा, रील बनी मंदिर के गेट पे जीजा, वीडियो बना के डालब नेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा। चली ना जीजा, घुमा दी बुलेटिया से। तो दोस्तों, वीडियो यहीं तक था। पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। हाँ तो भैया बाबू लोग, सढ़ुआइन के घुमावे से पहिले मेहरारू के पक्का बताई देत जाए, नाहीं तो हमरे यहाँ जैसे लफड़ा हुआ ना, तैसे तोरो सबके साथे लफड़ा हो जाए।